लाइसेंस ले आ, पूछा। लाइसेंस ले आ। साइकिल में कहाँ लाइसेंस होता है? अरे, तुम्हारे जुतिया हो, दुई चक्का है, मैं यहाँ ऐसी का मतलब लाइसेंस ना लागे? लाल बत्ती चेक करेगा साले के। पीछे देखा, देखा है। हाँ, लेकिन वो मोर्चा नहीं है। हवलदार रामलाल। जी साहब। यार, ऐसा है यार, कुछ मामला समझ नहीं आवत है यार। का भा? कौनो केस ओस होते ना यार। इस तरह रहत कैसे न होए यार, कुछ समझ नहीं मिलता है। चला देखा कतो आवे केस ओस। रामलाल, तोका तो अब रिटायरियो तो होए वाला है, कितना दिन रह गया अभी तो है? 10 दिन है। 10 दिन? चला, 10 दिन जब यहाँ साथे रह ले, नहीं पता नहीं कहाँ चला जाबे, न? सही कहा था। अब बता, घरे में तोरे का ऐसे ना सब? सब बढ़िया है। हाँ। कै मेहरारू है? ओ। अच्छा, मतलब कि कै बेटवा है? दुई ठी। बस दुई बेटवा है? और का? हमहू यार, हमरे सोचे बेटौना के यार, जब भी रहे पुलिसवा में होइ गया, लेकिन सार बह गया एकदम वो। समझे? सोचे नौकरी देवाइ दी यार, लेकिन वो दूसरे ओथम चला गया ज्यादा, समझे? केथमा? अरे, ये जौन आजकल के जुग जमाना बहुत खराब है। अच्छा। हाँ। का करत हन, कुछ करत हन का? करत का सर, दिन भर रात जो साथे निकल जाए, पुलियो बैठा रहत है। अच्छा। का बताए, सोचे पाइ जाए नौकरिया तो अपन आगे चल के ओकर जौन रहत मान ला भविष्य एकदम बन जाए बढ़िया से। जौन कमा कमा धरत आई के लइ जाए। अरे यार, कमाए धरत है, ई सब बुढ़ाई दाँव काम आए की। अरे तो बुढ़ाई दाँव काम आवे तो नहीं काम आए। ई बतावा तू, आज थाने फरसा कैसे लेके चला जा? एक साल होइ गया, बंदूक ही नहीं आया था और का लेके चली? चला, हमार अब तो नई पोस्टिंग है, सब आइए, टेंशन जिन ले। तब तक हम रिटायरमेंट होइ जाबे। अरे तो रिटायर होइ जाए तो का भाई, घरे जाए गोली चलाए अपने। घर हम सबके? हैं? घर हम सबके मारब हम? अरे गोली एक ही, एक गुप्त गोली चलत है यार, एक ही। अच्छा। हाँ, वहू गोली चलत है, मार हो धड़ाधड़। बताया पबजी खान। चला ठीक है, कौनो केस ओस आइ गया तो यार सही रहा यार। ये हमका थोड़ा उठे बैठे में बड़ा तकलीफ होत है यार। का बा, बवासीर होइ गया का? पगलान है का तू? तुम तो कहा था उठे बैठे में तकलीफ होती है। अरे हमारे में का मतलब है यार, खनवा खाए तोनिया निकल जाती है यार, ऐसी दिक्कत होत है यार की। अच्छा, हमके बवासीर होइ गया है। नहीं यार, बता। तय देखे हो, कौनो के बाबा देखे रहा। ओ रामलाल, काहे मुँह न लटकाए है? अरे यार, मूड खराब बा। का भा? हमार साइकिल हेराइ गे। कहाँ गए रहे? गए रहे चौहारीगंज बजारे। हाँ। जैसे यार खड़ी कीन साइकिलिया, आधा किलो भिंडी तौला है, वैसे देखत है का जानी कौन साइकिलिया लेके चला गए हैं। लेके चला जाबे करिहैं। हाँ यार। रिपोर्ट लिखाए कि ना? नाही यार, सोचे चलते एक झोलवा धरबे घरे, ओकरे बाद फिर रिपोर्टिया लिखाउब। सब्जिया ले ले आ सब? हाँ, भिंडी ले है आधा किलो। तो चला, यहाँ चेकिंग लाग है, लिखाए दीन जाए रिपोर्ट ना, मैं पहचानी के हैं। का पहचानी के हैं ना? और का? चला। चला। रामलाल खबरदार। साहेब, रामलाल खबरदार ना, रामलाल हवलदार। हाँ, हवलदार। हाँ। तनिक यार देखे रहा करा थोड़ा, मैटर वैटर जो रहा है। मैटर साहेब, वैटर? नमस्कार। नमस्कार। नहीं, रामलाल के साइकिल हेराइ गया है। का हो रामलाल, तोहार साइकिल हेराइ गया, बताओ ना भैया। हमार थोड़ी हेरानिया है। हाँ। तो इनका हेरानिया है। हमार नाम रामलाल बा। का माल है? हमार नाम रामलाल बा। अच्छा, रामलाल, नहीं। हमार साइकिल हेराइ गई बा। हम नहीं कहा था कई माल है। नहीं साहब। साइकिल कौन हेरानी है साइकिल? दो चक्का वाली। अरे कौने कंपनी के आ? दुई चक्का कौन कंपनी? ABON। ABON, मतलब ई हिंदी में लिखा है कि इंग्लिश में हो साइकिल में? ओमा आधा हिंदी, आधा इंग्लिश रहन है। आधा लमसम कई अक्षर रहा होए? 4.5 अक्षर। 4.5 अक्षर, ई 4.5 अक्षर मतलब हिंदी में रहा कि अंकों में रहा है? 2.5 अक्षर हिंदी में रहन, बाकी अंकों में रहन है। अच्छा, 2.5 अक्षर हिंदी में रहा, बाकी अंकों में रहा है। हाँ साहब। लमसम हेमे कितना पड़ता है ई पूरा अक्षर? पूरा हुआ 4.5, 4.75। रिपोर्टो लिख लेन का साहेब। ले है का कुछ? ले ना है। अरे पहचानी है, गाँव के हैं। हमके चला लिखा है। अरे यार, हमार दूसर कुछ कहते लेहे है ना। अच्छा साहेब। हाँ। बियाह एक साइकिल रही इनका। बियाह में पाए रहे। तो कहाँ हेरान है? बजारे गए रहे साहेब, वहीं भिंडी तौला होत रहे, का जनी कौनो तनी देर में साइकिल लेके चला तो गया। सब जने तो उहे जाबे, संझा के सब्जी ले जाबे, उहे सोचबे कि अब दुकानदार दुकान बंद करे, ग्राहक कौनो आइ जाए सस्ता सब्जी। संझवा की सस्ता देत हन साहेब, पैसवा कम बा, गरीब तो बा। लालच करे तो गए, जा झेला। लगाए रहन कि उसने खड़ी करे रहन। तो ओमे हाँ, बतावा, साइकिल में ताला वाला लगाए रहा है? साहेब, तलवा बंद करे के भुलाई गए रहे हैं। पगलान रहा तू एकदम, भुलाई गया तू, हुआँ गए रहा सब्जी। तलवा में शायद रहबे ना भा यार की। हाँ साहेब, तलवे ना रहन है। यार, इनका ये नहीं पता रहन कि नहीं रहन है। चल, चल, ते छोड़े, 160 रुपया बचिए तो है। किधर साहेब? अरे नहीं, तलवो जात ना, तलवो के दामो ना हो 160 रुपया यार। 2000 के साइकिल हेरानी है। रिपोर्टियन का लिख ले, साइकिलिया हेर दे। ताला, ताला मतलब लॉक, लॉक मतलब मेन है वही, पासवर्ड आ हुआ है। हाँ, समझे? एक साइकिल रही, साइकिलिया चली गई, मेहरारू अबे घर जीव खाती है, उ ना जाती है कतौ। हाँ। हाँ। तो हमें का बा है, ओका फिर भेज दे हमरे लगे। चला ठीक है, सब मारा, तूने जाए गोली मारा, ओका सब छोड़ा। तू जा, ओ, हवलदार रामलाल। जी साहब। इनका फराई के दर्ज करा। फराई दर्ज करी? हाँ। एफआईआर दर्ज करी? हाँ, वो है यार रामलाल, जब इतना समझा था, करा, करा यार। चला ठीक है, कर लेते हैं। हाँ, डायरी निकाल ले, कॉपी उठा, फराक जा। जाओ, जाओ, तो सब काम हो गया, जा। जाइए सब? जा, और का, हियाँ बैठ के हमारे मुँह देखबे का? रामलाल। जी साहब। देखे रहा कौन साइकिल वाला, तू रोका के पूछे, ओके साइकिल हेरा ना तो आराम कर ली हम। ए बे, रुक, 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 रुक। मारा सारे उधर जा वहीं। साइकिल साहब। केकर साइकिल है आई? साहब, हम आया। कहाँ ले गया था? अरे, पंचर किया है। चार जने को बैठा, कहाँ पंचर किया है? थोड़, थोड़, छुच्छिए में से हवा निकल गया साहब। साहब, ये है कहीं थोड़, थोड़ निकरत बारीक। हाँ। ए साहब, यार साइकिल खिपाई पकड़े ही देखा। कवन अरे गचर गचर करे आए। अरे ए बस चार जने बैठ जाता, कहाँ था पंचर बनवा जाता अरे साहब, ज्यादा बनवा जाता है साहब यार। अरे तो एक झापन मारा भाई, मुँह तुम्हारे पे अच्छा लगा, हम बता देते साले नहीं के। ज्यादा गचर गचर न कर के। हमारे मियाँ साहब गए गरमाता फिर आए। चुप! बदतमीज कहीं के। चुप रहा ना भाई, तेलो क्या? लाइसेंस ले पूछा? लाइसेंस ले, हाँ? साइकिल में कहाँ लाइसेंस होता है? अरे तो वहाँ जुतिया हो, दुई चक्का है, मैं है, तो ऐसी का मतलब लाइसेंस ना लागे? लाल बत्ती चेक करेगा साले के। पीछे देखा, देखा, हाय। हाँ, लेकिन वो मोर्चा नहीं आया। अरे मोर्चा, मोर्चा, एक क्या बन के लगवा ले पीछे, नहीं मार दे, मार फाड़ी, निकल, भाग ये। भाग चला, नहीं बहुत मरी है, भाग ले यहाँ फाड़ता।